का दामाद जी? खुश रहा, खुश रहा। बैठो, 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 बैठो। का हुआ? अरे, हम कुछ खा लेन बाटी। अरे, का खा ले यार? कुछ खा लेन बाटी। हाँ, कटाई हो गई, एकदम काटत है। अरे भगवान, का खा ले? ऐसे ही हटाई, तब वो जान का तैयार हो जात रहा है, तब हाँ, बतावत नहीं। नहीं जा राजेश, कुछ नाम तो होए। अरे, बतावत नहीं। भगवान हो, तोहिन पूछा ही पूछा, वो बिगाड़ के बाटी। अरे का पूछी, एक काम करा, दूसर कुछ लाके खिया द्या। अरे नहीं, हम कुछ ना खाब, हम कुछ खुद ही खाए बाटी, दूसर कुछ काहे शानदार विचार रखते हैं। तोहरे कुछ के चक्कर में हमारा कुछ हो जाए। भैया भाई, कुछ, कुछ, कुछ। कैसे समझाई इनका सब, हम कुछ खाए लेन बाटी। नटैया उटैया हमार एकदम काटत बा। कुछ जिंदगी। अरे, अरे भाई, ओ, ओ, ओ। ए जीजा, हाँ? चला कुछ खाई ले। अरे, कैसे बताई सड़वाइन, हम कुछ ना खा। हम कुछ खुदई खाए गए बाटी। हम कहा ताई ज्यादा ना खाबा, थोड़े बहुत चला कुछ खाई ले। अरे, काहे बिना हमका मारे लगे बाटू, हाँ? हम सड़वाइन कुछ ना खाबे। अगर कुछ दूसरा सामान खियावे क होय, तो बतावा। चुप रहा जीजा, हरदम उल्टा सीधा बात करत रहत है। खा, चाहे वो फल बन जाए। कुछ ना खाबा, कुछ तो ना खाब कतई। दामाद जी, हाँ? आराम बा? हाँ, थोड़ बहुत आराम बा। थोड़ बहुत आराम बा ना? अरे बूढ़ा, कुछ होए तो ना खाई हैं। हाँ, थोड़ बहुत आराम बा। जब थोड़ बहुत आराम बा, चला कुछ खाई ले। अरे बूढ़ा, तोका कई बार हम बताई, कुछ ना खाब, का चाहत बाटू, जवन आराम बा, फिर उठाई ले, हाँ? हमार बात सुना, कुछ ना खा, अगर दूसर सामान खियावे पियावे के होय, तो बतावा, खाए पी ले। अरे, अरे। तो खाए पी ले। तू कुछ खा, चाहे जिन खा, चाहे ओफर करा, अब हम ना पूछे जाओ। ले, मतलब, इनके घरे में कुछ है ब्या? कुछ खिलावा, कुछ है ही नहीं ब्या। नहीं, कुछ खिलावा, दूसरा सामान है ही नहीं।